बप्पा पालागी। सुखी रहा भइया। दमाद जी, का हाल चाल है? हाल चाल बाद में किहो बप्पा, पहिले ई बताओ कि तू परदेसी के बियाह काहे नाहीं करत हो, हैं? वह हमरे धान बोए हैं बिना मतलब के, सबेरे दुपहरे संझा धई के फोन या फोन कोचे रहत है। आखिर का कुल कई के तू फारिग काहे नाहीं होए लेते हो, हमरे समझ में नाहीं आवत, हैं? का चाहत हो बताओ हमें? अरे दमाद जी, तू एका कुल छोड़ो, ठीक है? चलो बैठो प्रेम से, जलपान करो, कुछ हाल चाल सुनाओ, खेती बाड़ी का समाचार है? बियाह गवन जब होए खोई तब होआ करी सार, ओकर लोड तू ना लियो। कैसे न लोड लियाई? तू है जबरदस्ती वाली बात बतुआत हो बप्पा। मने उ सार कहत है कि हमरे बहिन का लइके भाग जाई, हैं? यह कौनो तरीका हुए? आज फोन करके कहिस कि तो हमार बियाह करा दो, नाहीं तो हम बहिन का लइके भाग जाब तोहरे। हमार बहिन यही कुल का खरती है कि जेकर बियाह न भवे तो लइके भाग जाए? ई का तरीका हुए? अब नाते रिश्तेदार मिला है का कुल खुमज करे खरती? या चाहे हम कुछ सुने नाहीं चाहित, पानी धानी ग जहन्नुम में। खाली हमें यका तू बताओ कि बियाह कब करत हो तू उनके? हाँ सारे कहे ना, जुग जमाना एतना खराब चलत बा, आजकल फोनन से आधा ढेर काम निकल जात है। हम जाई हुआँ नौकरी पर, यहाँ अपन ड्यूटी बजाई, पीछे से पता चले कि लइका निपट गए, तो हम कहाँ मुँह देखाई? ये कुल बात हमें बिल्कुल बर्दाश्त है नाहीं बप्पा, का जाने रहो। जब ई चाहत हो कि सुख से हमार जिंदगी बीते, तोहार बिटिया सुखी रहे, तो अपने लड़िका के बियाह कइ दो, फट से कइ दो, जहाँ मिले तहाँ कइ डारो। अरे तो दमाद जी, कहूँ मिलहुक तो चाही। जैसे मेहरारू कौनो खिलौना तो हुए नाहीं कि दुकानी बिकात जाई, खरीद के दे दे, ससुर सुखी होइ जाए। हम खुदै परेशान हन, रात रात भर हमरे उँघाई नाहीं लागत। जैसे उमिर होइ गए 70 साल, अब कौनो ठिकाना तो है नाहीं कि कहिया हमार बुलावा आई जाए, निकल लियाई। यह हाल में हम खुदै बहुत परेशान बाटेन, नाहीं मिलत है, कहूँ जुगाड़ नाहीं बैठ पावत है भइया। हमार कौनो गलती वलती नाहीं है। फिर वह जबरदस्ती वाली बात चालू कर दियो तू बप्पा। तो सब अन्हाय नाहीं मिलत है तो मने हमार सिरदर्दी हुआ है। हमरे बहिनियन के पीछे काहे परा बैठे हुए हैं? मने समझाए दियो एक खूब नीक कहे कि वह हमरे बहिनियन के बारे में तो बिल्कुल दिमाग में ख्याल लइबे न करिहैं, नहीं हमसे बुरा केउ उन्हें भेटाई न पूरे संसार में। जाओ गवहिया, मारे लोग कह दिहो एकदम से। जैसा तुम्हें अपने बहिनियन के बियाहवा कहूँ न कहूँ तो करहिन का परी, केहू न केहू के साथे। तो अपने परदेसी भइया में का कमी है? बढ़िया जस चाही तस दिया दसा बा, जवान जहिल लम्मा चौड़ा, धन दौलत भरपूर बा, तमाम खियत बारी, जर जानवर, बैंक बैलेंस कुल तो बा। तो जैसा कहूँ न कहूँ तो तुम्हें करहिन का है, तब या नहीं सथवा नहीं कह देते, अपन घर के बात घरहिन रही, सुखी रही तोहार बहिन। जब ओका तनिको भर तंग करिहैं तो तू इनके बहिन का तंग किहौ। दुनो जने आपन आपसदारी में सुलह समझौता से काम चलाए लिहौ। ई काम के बात तू समझता ही नाहीं बाटे भइया। हमार तो कहा मानो, यसे ठीक तुहें कुछ मिलबै न करी। और सस्ते का सस्ता, दामो कौड़ी बहुत ढेर न खर्चा करे के पड़ी तुहें। हाँ भइया, हमार तो कहा बा कि तू चारों पाँचों बहिनियन के बियाहवा नहीं परदेसी के साथे कइ दियो, सभै प्रेम से आपन जिंदगी जियाए। और परदेसी भइया के देही में एतना जांगर है, अरे पूछबै न करो, साँड़ बहेल्ला फेल है इनके आगे, जहाँ नाथ दियो इन्हें तहाँ एकदम जान लियो साफ। 60 बिगहा खेती करत है, मजूर कबहु रखबै न किहिन आज तक, एतना जांगर बा उनके देही महिया। न भरवसा हुए तो गए आजमा के देख लियो। अरे हमें तोहरे सबका सलाह नाहीं चाहिए है मामला में। वह हमार बहिन हुए, हमरे ऊपर भारू नाहीं बाटी। ओका हम खूब नीक जानित है कि उनका बियाह कब करे के, कैसे करे के, कहाँ करे के, कुल जानकारी है हमें। यह विषय में तका आपन ज्ञान न दियो हमें। बाकी कुछ बोले के होय तो बोलो, नाहीं लाग जाई पिटकोप हमरे। ओहै बतिया हमहूँ कहित है गवहिया, जैसा ई कुल फैसला बहुत ठंड दिमाग से लिए के चाही। पितकुआ तो बिल्कुल लगहिन का नाहीं चाही भइया। जैसा जाना सुना घर तुहें बताइत बा, कौनो अनजब्बी नाहीं कहित कि जाओ उनके हियाँ कह दियाओ। परदेसी तोहार आपन निजी सार हुए, यक्कह जने बाटे, कुल महजूद है मौके पर, कुछु हेरै ढूँढ़ै के नाहीं है। बाकी भाई तोहार आपन बहिन हुए, तू जका मन कहा तका दियो, सूत सलाह दिए, हमार काम रहा तवन दइ दिहन है, रिसिहा उसिहा न परो भइया। ऐसे गाँव के दमाद हुआ, हमरे मन मा तोहरे लिए बड़ा सम्मान है, बहुत ज्यादा। तो यह लिए रिस उस लागब ठीक है नाहीं। एक बात और तो है, जैसे तू अक्सरुआ मनई हो, अकियल हो पाँच छह बहिनन के बीचे महिया, जब उनका बियाह तू अलगट्टे अलगट्टे लइ जाए करबो, तब पूरा 4-6 रोज लाग जाई तुहें सबसे मिले भेंटाए में। अब यस है तब अकेले अपन यही परदेसी भइया सबका देखभाल कइ ले हैं, अइबो यक्के घरे अपन मेहररुआ से भेंटाए लेबो, अपने बहिनियों से मिल लेबो, कुल तोहार चैनी होइ जाई। अब बाकी भइया तोहार मर्जी, जवन सही रहा तवन हम बता दिहन है। ई तोहे सब काहे हमार मौज लियन लपटियान हवा आखिर? जैसा बुजुर्ग हव, तोहे सबका पूरा सम्मान है, लेकिन भाई चिकवटी न काटो, बहुत ढेर देर तक हम बर्दाश्त न कर पाइब। मजाक के कौनो सीमा होत है। फालतू बात करे चले है। हमरे पाँच छह ठो बहिन है, तो ओका लाई हम नहीं बहल्ला के हाथे सौंप देई, गंवार जट जाहिल के। हम हाँके आराम से बैठ के। यस है कि अब मूड खराब हो चुका है। अब जवन हमरे मुँह से निकली तवन बर्दाश्त नाहीं कर पइबो तोहरे सब। यही से अब जबान बंद कर लियो और बियाहे गौने के बात हमसे तो बिल्कुल करबे न किहो। उनका बियाह करे के ले जाए, जहाँ मन कहे तहाँ करे, ना उन्हें रड़ुआ रखे। हमरे पास न फोन आवे और न हमरे बहिनिन के विषय में केहू टीका टिप्पणी करे का बर्दाश्त न करब। वैसे सूत सलाह दियब हमरे सबके काम रहा भैया, वका हम दई दिहन। बाकी तू रिसिहा परत बाटे तब रहा दियो भैया, जैसे नाई तोहार मन है तो कौनो जबरदस्ती थोड़ा करीत बाय हमरे सब। हाँ, तब करबो न किहो, यह विषय में हम कुछ सुने नाई चाहित है, बस बात खत्म। उनका बियाह हुए के बाद तो सब हेरो ढूंढो, जहाँ मिले तहाँ करो। हम कौनो खर्च तक नाई चाहित, हमें लगे आज के बाद फोन पकड़ नाई आवे चाही। मने कहो जीजा, इहै दोस्ती, इहै प्यार। हमार बियाह हुए चाहे न हुए, तुहें कौनो मतलब नाई है, से कहो। हमें तो लागत है जीजा, तोहार नजर हमरे वही 60 बीघा खेतन पर बाय। तबै तू नाई चाहत हो कि हमार कौनो मेर के घर बस जाए। तुहें जवाब दिए के परी जीजा, जैसे हमरे कटहर बाय 15-20 पेड़ खूब फरा रहा टाली भर, तब ओका हम लइके गएन तोहरे घरे धइ के आयन 15-20 कटहर। भुट्टा तमाम रहा, ओका एक बोरा लइ गएन पहुँचाए आयन। आम पिटवाए के लइ गएन, दु तीन बोरा आम गिरायन, अचार उचार बनावे खरती। जवन चीज हमरे फादिल होत है, तवन तत्काल हम तोहरे घरे पठवाइत है। तब जब तोहरे बहिन फादिल बाटी, तो तू एक ठो नाई दे सकते हो हमें, हाँ? ई कवन जबरदस्ती हुआ है तोहार? देखो का सारे बौरहा के, बौचट के, यही तो कहत हैं करिया अच्छर भैंस बराबर। मने आम, भुट्टा, कटहर, एका कुल हमरे बहिन से बराबरी करत बाटी तैं सारे, हैं? अब चुप्पा मुँह बंद कर, अब उ झापड़ मारब कि मुँह भर माटी खाए लेबो ससुर बहल्ला। ठीक है जीजा, तू कहत हो बहिन नाई देबो, कौनो बात नाई है, लेकिन केहू न केहू के बहिन तो हमें मिलहिन का चाही, हैं? बताओ हमें का। आखिर हमार गर्ज न घुस के, काव चाहत हो तू? यक्कै ठो हमरे बहिन रही, तू हमार बड़ा बड़कवा बहनोई हुओ। अब जो तू हमरे लिए यतनौ ना कह पाओ, तो फिर तोहरे रहे का फायदा है जीजा? हैं? बताओ, हम यतना दुख झेलित है आज पिछले 5-6 साल से, हमरे समझ में नाई आवत कि तुहसे हमार दुखा देखा कैसे जात है। हम तो न देख पाई तुहें इतने तकलीफ में, चाहे अपन सारी जायदाद हमें बेच दिए एक बार। ठीक है भैया, मुँहा बंद कर लो, हमार खपड़ाई न चाटो, दिमाग पाका कर दिहो तू एकदम में से। अब हम तोहार बियाह कराए तो रहब, चाहे जवन कुछ कर डारे के पड़े। आजू से बल्कि यही लगारे से हम दिमाग दौड़ावे के शुरू करी थे, चाहे जवन कुछ हो जाए, यह सीजन में तू एक से दुई होबो हर हाल में।